मम्मी, आज का बने? का खाबू? का खाए मन बा? जौन बने वही बतावा, वही बने। जा देखा, फ्रिज में पनीर बा है, पनीर बनवा, नाहीं त मशरूम बनवा। मदना दुनो गाय के रखा बा, जौन विचार हो तौन बनवा। जौन कहा वही बनाई, मशरूम बन जाई मम्मी? तो मशरूम ही बनाई ले, जानू, मशरूम ही बनाई ले। तहार मशरूम खाए मन बा? हमार? अरे कुल जने विचार बा, हमरे भर थोड़े न विचार बा, कुल जने खाए ले मशरूम। अब का हमें भर खाबे? ठीक बा मम्मी। तो अब बड़का का करत हैं? बड़का हूँ दीदी? हाँ। ओरे घरवा में रहीन, बुलाई का नहु के? बुलाई ले, तब बुलाबू ना, तब अकेला जानत हऊ, तब वो काम करत रह जाही, तब अकेला ही बनाबू, कब भर बनाबू? बुलाए के लाग लपट के करवाए ले ही ना, बुला के का करत हैं घरवा में? ठीक बा, बुलाओ। बुलाओ। दीदी, दीदी, यहाँ आवा। का हो मम्मी? का करत हऊ? है, आलू धरत रहे घरे में, हमका धई दे। अरे खाना आलू, आलू धर पचिया कहती, हम धई लेबै आलू। और चलो, ठीक बा। धई दो। और कहत रहे कि अरे लाग लपटिया के जावा करे, छोटकी के कराई लिहा करा। ठीक कहत हऊ मम्मी। हाँ, करवाइत नाही, पूछे, करवाइत नाही ना छोटका, करवाइत नाही। हाँ मम्मी, दीदी करवावत ही, दीदी करवाइत नाही, जवन भाई। दीदी संगे संगे हम दीदी दोनों जनी काम करी था। बनवाई बिना। चलो ठीक बा, मशरूम बनाई दे। देखा वहाँ दिना छोटका पूड़ी बनवत रहिन ने, आलू कचौड़ी बेलत रहिन, कुल बहा जात रहा। पिसान में का टाइट साने रही, तो ओके फेर से हम सनवावा, हमका छोटका उ गिल कर पिसान, तो गिल करीन है, सानीन है, तब हम बेल के बतावा, तब बनवे लगी ना बताई ना, तब हम बनावा है मम्मी। हाँ? तब उनसे बने लगा, ना पूछा का उनके आवत रहा का बनवे, हम बेल के बतावा है। करत मिलजुल के रहा जावा करा देवरान जेठान ना। मिलजुल के देवरान जेठान रहा जावा करा, अपन करत करत हर जावा करा। जा बनवाए ले, जा, जा। तब मम्मी एनहू अपन अकल्ले बनइही, सीखे उखे रही तो हम नैहरे ससुरे चली जाबे, माना साल तमाम में जैसे ए रही अकल्ले पड़ जाही, तब कैसे बनइही? बनइही, सीखिही अकल्ले रह के तब नन करे आए। हाँ, तबे तो कहत है, सिखाए पढ़ाए देना। हाँ दीदी, सिखबे, चला सिखाए। हाँ, तब हम सिखावत है, जैसे छोटका हाली हाली अपन सीख ले कुल चीज, माना जैसे या तुहिन रहे या हमहिन रही, के नैहरे चला जाए, के आगे जाए, के पाछे जाए। हाँ दीदी, सही कहा, तुम सीख लेबे ना, तो सीखे रहबू तब तो है काम दे, माना हमरे यहाँ नैहरे कौनो जरूरत पड़ गया, हम चली गए, तब कैसे बनउबू? सिखाए रहबू तो हम बनाए लेबै। लहसुन प्याज रखा बा, जाओ के नकोल ले जा, और अपन मशरूम के बढ़िया से तलाई उलाई के अपन बनवा जा। चलो ठीक बा मम्मी। तब हमके बिना कहत रहे कि रोटिया चार ठे पोई दहू। ठीक बा। अरे चार ठे पाँच ठे अपना सब खाए खोए तो पोई लहू। तो मम्मी, तो रोटी बनउबे कि पूड़ी बने? तो बनाई ले जा, हम जानत है कि हमरे जो दिक्कत बा है ना, खांसी हमरे आवत है, तो हमें रोटी बनाई दे जा, तू से पूड़ी बनाई ले। ठीक बा। चलो ठीक बा मम्मी। हमके रोटी चार ठे पाँच ठे जवन होए, थोड़ा सा आटा लगाए के तब और बनाई दे। तो मम्मी दाल चावल बने कि पनीर? नहीं, दाल चावल हो बनाई ले है। तब का पूछत हऊ, दाल चावल, हमें रोटी पोई दे, अपना पूड़ी बनाई ले जा, मशरूम बनाई ले जा, जा, जा। देखो छोटका, मम्मी कितना बढ़िया है। हाँ, दीदी। कुल चीज कहत हन बनवाए के। चलो तब बढ़िया है ना। हाँ, चला आओ, चले। तब मम्मी, मटर वटर बा, छीमी उमी बा, लहसुन उसुन बा, सोगड़ जैसे नकोल वकोल के पिसवाई सुवाई देबे, तब न जूस ओकर गाढ़ होए। हाँ। हाँ, चलो, बढ़िया गाढ़ होए। अब जाते छोटका के कुल बताउबे। तब जा बताओ, करवाई ले। हाँ, ठीक बा, मिलके हम सब कर लेबे। जात है। चला बढ़िया से प्याज व्याज लहसुन वहसुन खूब नकोल ले और मसाला उसाला, गरम मसाला, जीरा उरा खूब बढ़िया ढेर के लई लिहू, पीस लिहू। ठीक बा दीदी। पीस उस लिहू, पीस उस के और जहिया जूस उस ओकर गाढ़ ओढ़ होइ जाए मशरूम के, तब अच्छा से बनाई दहू, जहिया तेल मसाला पता चलत रहे। अच्छा दीदी, ठीक बा। बढ़िया से। देखा जवन भाई खूब बढ़िया से मम्मी कितना बढ़िया है ने। हाँ। जवन चीज कहा, जवन भाई कुल चीज बताई देती, बनावे बिदा कर, अपन मम्मी कितना बढ़िया है। हाँ, इन करती नहीं। छोटका हो, हाँ देखा, तू कितना नसीब वाली हऊ। तोहरे नैहरे से फोन आई गया, बतियाई ले। हम ना बतिया दीदी। बतियाई ले, फोन आई वाला बतियाई ले, ले। हम ना बतियाबै। ले, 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 बतिया ले, बतियाई ले। हेलो। बतियाई चाहे की? हाँ, हम ना बतियाब, रखी दे, हम खाली नाई है। कस छोटका, काहे के बतियानू नाही? हम ना बतियाब दीदी। तोहरे तीन तीन ठे भौजाई हईन, माई हईन, बतिया, फोन बतिया, पूछत हईन। हमरे तो भौजाई हईन, पूछबे नाही करती, तो हम कैसे बतियाई? हम ना बतियाब दीदी। तोहार भौजाई इतना बढ़िया, इतना प्यार से बोलावत हईन, पूछत हईन, बतियाई चाहे ने। कुछ बात बा का छोटका? नहीं दीदी, कुछ बात नहीं। तब काहे नहीं बतियात हो? मनई नैहरे बिदा इतना जीव देहे रहती, इतना बतियात ही। हमें सबके मम्मी इतना प्यार दे हैं, नैहरे का करे बतियाई, हम ना बतियाब। अच्छा, मम्मी के प्यार पाए के जवन बा, अब नैहरे के मम्मी के, पापा के, भौजी भारी के सबके बिसर जाबू? हाँ, हम ना बतियाब। हाँ, नाही, ऐसा ना करे चाहे। नैहरे में मनई जवन भाई भौजाई मानत ही, बोले चाहे, बतियाए चाहे। हम तो झंकत रही थे कि हमार नैहरे वाले फोन करे, बतियाई, हमहू बतियावे, हम फोने नाही होते तो हम बतियाई का? फोन ना आते दीदी तो? नहीं, फोन नहीं आवत है। हम तो जोहत रही था कि हमरा भौजी हरिन फोन करें, बतियाए, तोहरे दो दो ठे भौजाई, तीन तीन ठे भौजाई हैं, तो वही बतियाई चाहे ना फोन, इतना प्यार से फोन करत हैं। हाँ, हमें जब देखा तब फोन आवत है, जब देखा तब फोन, छोटका के नैहरे से फोन हमेशा आवत है। तो छोटका बतियाए चाहे नैहरे में। तब हला, हाँ दीदी। पीस पास देत हई, हला लइके जा जवन बा है, गाढ़े जवन बा, खूब बढ़िया जब पीस पास के मसाला, और ले जा खूब बढ़िया से बनाई ले देहू ने। ठीक बा, तेल ओल नाई के खूब बढ़िया, जहिया खूब महकई लगे, खूब बढ़िया से तब बनाऊ। लहसुन के पाती बा यहाँ दे, धनिया के पाती बा है, गरम मसाला बा, जीरा बा, कुल चीज बा है, प्याज था, लहसुन कुल कोलाई के बा, ले जा पीस दे रे। ठीक बा दीदी, ले जा पीस दे। हाँ, ले जा पीस दे। तब से अब और रच के न करी। जा देखा मम्मी के था, जा बुलावत हैं, जा सुने आवत, आवत जा छौंक भूजा उजे। जा सुन के आवा हाली से। का मम्मी? बुलावत हो तो कब बच्चे ना सुनू का? आवत रहे तो आवा। देखा, दू ठे साड़ी लेहे है, दुनो जनी के लेहे है और हला ला। साड़ी ले मम्मी? हाँ, दू ठे लेहे है। कौन हमार हवे? ऊपर वाली तू लाई लहू, मैरून वाली, और नीचे वाली वो नहे दे दहू, उन्हें अच्छा लागे तो ई अच्छा लागे। ठीक बा मम्मी। हाँ, अब जानू दुलहिन। हाँ मम्मी। दू ठे लाकिट लेहे है, दू ठे लाकिट लेहे है, एक तू लाई लहू ना, देख ले। गला हम ले लेब का मम्मी? जमन ले लू, जौन पसंद हो, एक तू ले लू, एक हम ले लू। एक बड़का दे दू, एक तू ले लू ना। ठीक बा। दुनो जन रह के बढ़िया से बनाई देई, दुनो जनी ले ले। हम अपना के नाही लिहा दुलहिन, नाही लिहा रहे त, और अहीं तोहर बाहर गवा हैं, तोहर पापा अहीं तब हम लेबै। अच्छा, बाद में। अब पैसा जुगाड़ कम रहा ना, तब ला जब उनके बड़का के दे दू, तरे वाला ऊपर तू ले लू, अच्छा लागे तोहरे ऊपर। ठीक बा मम्मी। हाँ, जा। दीदी, मम्मी ये साड़ी दी ना। वो साड़ी भी तो गई रही। हाँ। का जरूरत रहा साड़ी के? साड़ी लेके आई ना, कहीं के दीदी खावे के हमार। अच्छा, कौन तहार हवे? हमें ये ऊपर ही खाओ मम्मी, दीदी हमार। चलो ठीक बा, लई ले, तोहरे पच्छो लागे, निक लागे। हाँ। चलो, ये हमार हव ने? हाँ। चलो ठीक बा है, बढ़िया बा है। अरे दीदी देखा, हार, मम्मी हार ले आई हैं। देखी। ई वाह, कितना बढ़िया बा है छोटका। हाँ दीदी। कौन तहार हवे? चाहे जौने ले ले, ई वाला हम ले लेथी। बड़ा बढ़िया लागत है। ई हम ले लेथी दीदी। चलो ठीक बा, ले ले, जवन बढ़िया लागे तवन ले ले। ठीक बा है। चलो ठीक बा है, हला धई दे, धई दे जवन बा, जवन तोहार मर्जी कहे रहे दे कई में, चाहे जवन पहिरू, चाहे ओके पहिरू, चाहे ओके पहिरू, चाहे जवन बड़े पहिरू। ई बढ़िया बा छोटका, ई त और बढ़िया बा है। हाँ दीदी, ने? ई त और अच्छा लागत है। ई और अच्छा लागत है। हाँ, बहुत सुंदर बा है की। चल, हला कितना बढ़िया है ना? हाँ, हला निकाल के धई देत है, ने? तब छोटका हमइन पहिन लई का एके? पहिन ले दीदी। आ? पहिन ले त हमन बा। चल, जब तोहार कतौ जाए लगू तब हम देबै पहिरे भी त ना। चल, पहिन ले जाते हमने मिलजुल के रहबे वाला बढ़िया से। ई वाला हम पहिन ले, ई वाला तू पहिन ले ना। हाँ, चलो, तो तोहे काम लगे जाए के तू हाँ, ले लू। हाँ, तो ई तू ले लू, हम ले लेबै, से बदल के पहिराए। ठीक बा है। चलो, ठीक बा है, तब हला लेके जा, यानी धरा ओहर ले जा। और साड़ी, अच्छा जवन भाई, मम्मी के इतना हरकत है कि साड़ी मत ले। अब अगले महीना में गए रहे, 5-5 हजार के साड़ी ले रही ने, तो का जरूरत रहा? फिर ले आइन। अच्छा, उन्हें का जरूरत रहा साड़ी ले बिदा? का जरूरत रहा? हाँ, हम नासई गाइन लिही हैं। चलो ठीक बा है। और खूब नीक नीक ले हैं साड़ी। खूब नीक नीक लिहे हैं। चलो अच्छो लागे। ई त है हमरे धोतिया के सेट बा है। हाँ दीदी, तो तोहरे सड़िया के सेट बा हाँ, देखा हमरे सड़िया के सेट बा। सेट ही मम्मी लगाए के लेत, जब लेही ना तब सेट ही लगाए के लेत हैं। चल, अब यही देखी। तबे हम सब नैहर भूल गया है ना। हाँ, तब इतना मम्मी सुख देहे हैं ये महतारी के दैया, तो उतना तो मम्मी ना सुख देहे होई जितना ये मम्मी सुख दे दिए हैं, हैं? हाँ, ला धई दे। धई दे। तबे नैहर के याद नहीं आवत। तबे नैहरे के याद नहीं आवत है कि नैहरे जाई हम सब। जब मम्मा इतना हमन के सुख देहे जात हैं, ते कहाँ से जवन बा नैहरे के याद आवई? हला, ले जा धई दे हर, और धई के चल हे जवन बा है, कुल मसाला उसाला फिट कर दे है, ले जा कुल मिक्सर में नाई के पीस के, और फट से जवन बा है, ले जा बनवे। ठीक बा। फट से ले जा बनवे। आ गयो। छोटका का करत हईन? घर में हैं। आवत। बैठ, हमार पतोह तनी अच्छी है। तुरंत फोन करब, तुरंत जहाँ बोलब, तहाँ तुरंत हमार पतोह आ जाई। छोटका, रोज पूड़ी पनीर खात खात, और था का कहती हो, मशरूम है। हाँ खात खात ना जीव उबियाई गवा बा कि रोज पूड़ी बनाओ, रोज परेठा बनाओ, रोज रोटी खा, जीव उबियाई गवा बा, मशरूम खात खात है। सही कहा। मन करत ना, चटपटा खाए के बहुत है। चटपटा मन कहता खाए के नहीं, तो मम्मी जवन बहाई। तब गई रहे हम सड़िया ले, सड़िया देत रहा और नमकीन, बिस्कुट, चटपटा कुल लिहे रहा। तब मम्मी तो ले चाहत रहा ना। हम जानत रहे तो मन कहता, जाई लेता ही का तब? वाह, आई बा नमकीन वाला, हाँ? दीदी। हाँ हो, हाँ मम्मी, देखा बा नमकीन वाला आई बा, लेकिन जवन बा कुकुर कटहवा है, अपने दुआरवा कैसे आवे? चलो, का करे आए, हम जात लेके आवे। ठीक बा, जवन बा है, और जा लेहे आओ, तो मम्मी तब कब्बई लेहे आई हो, तू गई रहू, देखो। नाही तो कुली ले रहा, हम तो जानत तार तक मन करता है। ऐसा रहा मम्मी ने, नमकीनिया रहा, बिस्कुटवा रहा, तब ओन अपन खाए पीनावत ही। अच्छा। हाँ, खाए पीनावत ही। चला तो फिर भाई आई ही तो फिर मंगाई देबै ने। चला हम जाते लेके आउब ना। चला ठीक बा। जाई ना तो चला जाए। हाँ, जा लेके आवा फट से। चला जाए, तो जब जवन मन करे तवन तो सब मांग जाओ करो ना। चला ठीक बा है मम्मी। आपन मम्मी कितनी नीक हइन ने। हाँ दीदी। कौनो भी चीज सुनिही तुरंत जइही जवन बा है लेहे अइही। देखा के सुनिन धोती लियाइन, साड़ी लियाइन, साड़ी लियाइन, लाकेट लियाइन। अब देखा रख के कह दिया कुरकुरे खाए के मन कहता, चटपटा खाए के मन कहता है। मम्मी दौरी गई दुकान पर जवन बा खरीदे, फिर यहरवा भग्गा नाई रहा ने, तो कहत हन जाई तब से हुआ जाई लेहे आई। देखाई दे नैहर के याद नहीं आवे देती। नहीं कबो याद। अच्छा जब इतना कुल गाजे हैं तो नैहर कहाँ याद आवे? हाँ। नैहर कहाँ याद आवे छोटका? हाँ दीदी, सही कहत हऊ। तब जवन भाई, चला जवन भाई, मम्मी आवत हईन। ऐसा बस छोटका कि जब सासु हईन, सासु अब हाँ एक बात कहि देत ही, अउ पतोहू हैं चढ़ बैठी ही। हाँ। कैसे कहिन, वैसा कहिन, यू कहि देही। और अब नैहरे से महतारी बाप देखा था कितना मारत ही, गरियावत भाई ही। कितना मार देत हाँ, भाई मार देत ही, भौजाई कुछ कहि देत ही, और कुल सही लेत रहे, अब के कुछ कहि देत है, माख लग जात है ना। हाँ। हाँ। अब हाँ, सास कह देही तो नेवल लग जाए। हाँ, सास कह देही तो नेवल लग जाए। क्योंकि सहबे नहीं करते सास के। और लेकिन हमार सब एक सास ऐसन है कि कहे ला करबे न करी तो कैसे जवन पर कहीं कैसे माख हमरे सब के लागे, माख लगाई न देही। कुछ बोलबे नहीं करती ना। कुछ बोलबे नहीं करती तो मम्मी वाले से ज्यादा प्यार देत है मम्मी। हाँ। हाँ। चलो ठीक बा है। और इमली जवन भाई नहीं मंगाए रहू का? नहीं दीदी। चला के जाने मम्मी सुध होई के जाने लेके आवे, कहा है ना कि पूरी सूरी खाद में बहुत होता चटपटा के जाने लेके आवे मम्मी। हमारी इमली खाए के मन करत। हाँ, तो चला के मम्मी लेके आई, वो एक आध सामान बेसु लेके आवत ही। चलो लेके आई ही। छोटका बड़का। हाँ मम्मी। हे लेके आ गया, ले जा। चला है देखा मम्मी लेके आ गई हो। देखा चटपटा खा। ऐसा छोटका बड़ा इमली खाए के मन करता, तब हम कहा चल लेते चली इमलिया। तो मम्मी कहत रहे न, हम का कहत रहे, हम का मम्मी चला बेसी सामान लेके आवत ही के जाने। कौनो खुशखबरी तो नहीं ना। पता नहीं। आधा किलो चना, आधा किलो लेता चना भी आई भाई हो छोटका। लेता आवा, चटपटा लेता आवा, नमकीन एक पैकेट लेता आवा। हमार नमकीन खाए के मन करता। हाँ। खाइयो। रोज खाना खाता भी यही गवा। खाए पी ले जा अपन। और इमलिया देखा तरमा भी इमलिया। चला खा लो, चला, एक खवाइए। जौन खाए मन खा पी ले जा, जा बिस्कुट खा ले जा, जा। ये बिना कुल लइके आवा, का करी, हम अपन जीव लागत ना, तो भाई सब बिना दौड़ी दौड़ी जाए थे लइके आई थे। चला बढ़िया करत मम्मी। मम्मी तू खा ला। खा ले मम्मी। हो छोटका हो, ना हम ना खाबे। छोटका हो, कोनो खुशखबरी के ना है ना? नहीं मम्मी। हो तो छोटका बताई दे। ना दीदी। बड़ा इमली इमली खा तू चाटत तू। होई तो बताई दे, हमहू सबे जवन बहाई, बड़की मम्मी बन जाबे ना, तब डीजे लगे ढुन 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 ढुन। ई नहीं, हमहू दादी बन जाबे। अगर बताई दे तो और कुछ खिया ला छोटका। दादी बन जाबे। मीठा ना खा। ला खाई ला। हम नमकीन ला मम्मी तू। आई तू खा। आ? खा पिया तो है, सब बिना लिया है ना, हम ना खाबे। हम ना मीठा खाब दीदी। मीठा नहीं खाते, उनके ज्यादा इमली खाई ही हो। खुशखबरी बा, भले नहीं बतावत है ना। नहीं दीदी। खुशखबरी बा है। मम्मी, उनका ना, बताओ नहीं है। का दीदी? हाली से मम्मी जवन बा दादी बनाई। कुछ नहीं, खुशखबरी ये तो हम जोहत हई। पता नहीं। औसा इनका मन कहता इमली खाए की नहीं चटपटा। हाँ, तो ई बिना थमो लेत आवा, हम कहा कुछ बात बा का ऐसन, काहे छोटकी बार बार कहा थी मिला बिना इमली खा देगा, कतौ रहे दुआरे पे खड़ी होके चाटे लागे, कतौ देखब त बैठी रहे, कतौ काम करत रहे, ओके चाटत नहीं त हमें इतना शक भवा। चल अच्छा भाई। लेहे आओ मम्मी। हम तो जात है, जाए के धरे आई, और तू अरे ले जाई हो, समनवा धरे आई हो, जो अपना के लेहे रहे। ठीक बा। अपना के अलगे से लेहे रहे, तोहे सब अलगे से बढ़िया बढ़िया ले रहे। चलो ठीक बा। अपना ढेर ना ले रहे, एक पैकेट सोडा ले रहे, दुई पैकेट साबुन ले, दुई सोडा हो, सोडा दुई पैकेट, तीन पैकेट लिया। एक तो है, एक ने, तो हम कहा कि इतने में कैसे हुए सोडा? तब और ले लिया दुई पैकेट, पाँच पैकेट। चलो ठीक इतना परिवार जब 10 लोग है, या सब, अजिया सास हईन, ककिया सास हईन, लड़किया तीन तीन चार चार ठे हईन, हाँ, मम्मी। तब दम से चुक ना जाए, हाँ, सही मम्मी, सही बात हो। तो मम्मी जवन भाई, इनके जवन भाई बाजार जाऊ ना, लेहे आऊ, थोड़ा जांच करे भी जाता, पता चल जाए, भंजन झूठ बोलत है, वो जन जचवा होत है। जौन इतना बड़े कुज्जर खोवत है, हाँ, कीट, कीट, हाँ, कीट। अच्छा, ओसे जांच हो जाए तो लड़किया पता चल पता चल जाए। ओमन एक खिनी देत नाही, हाँ। दू ठे दे तब लालचा में पता चल जाए। अरे राजा। हाँ, तब तो पता चलिन जाए। चला जाए। अब हम जो छिपाए हैं। हाँ, हाँ, जा। जब हम स्टोर पर से जाब, हाँ, और लइया, फिर लइया ना, हम उनसे मंगाई लेबै। कैसे? और वहाँ से। अब तो सही मंगा ले भाई, देवरान जेठान आओ, अपन मंगा ले। हम मंगा लेब छोटका के, अब हमें पता चल जाए ना। अरे तो हम ना लिया, हमरे लाजो लागत, हाँ, जानो। हाँ, जा। मंगा ले जाओ अपने अपने मन से तुमसे। हाँ, हे छोटका, यही बात में जब फोन आई जब तोहरे नैहरे से। हम ना बतिया दीदी। ले बतिया ले, खुशखबरी दे दे अपने भौजी के, अपने माई के खुशखबरी दे तू, बताऊ तू हमरे पेट में लड़किया बा। हेलो, हाँ, हम ना बतिया, रख दे फोन। चला ठीक बा, रख दे, हम ना बतिया। आज के बाद फोन मत करत जाया। काहे छोटका, काहे ऐसन कहत हऊ? आ? हम ना बतिया। बतियाई चाहे ने, तोहे बतियाई चाहे ने, ऐसन काहे कह दू है? ऐसे ही हम ना बतियाबे। जैसे तोहे जवन पे इतना दिना के बाद लड़का लेबा है पेटे में, तो तोहे फोन से महतारी बापे के बतावे चाहे ना, खुशखबरी दे चाहे ना, भौजी के बताई दे हो तो खुशी होती, माई कितना खुशी होती, हमरे बिटिया के लड़का बा पेटे में। हम ना बतियाब नहीं रे, हम ना कहबे। ना बतियाबो? तब चला तहार जांच करवाई दे, पता चल जाए। ऐसे बन झूठ बोलत हूँ, चला। चला, हे ले चला। दोनों जनी देखानी नहीं है भाई। मम्मी हो? खुशखबरी बा है। कौन खुशखबरी बा? वह जवन बा, उनका किट से जांच भा है ना, हाँ। उनकरे पेटे में बच्चा बा है। बा है? चला तब तो हम तो दादी बन जाब। हाँ, हम बड़की मम्मी बन जाब है। हाँ, अच्छी बात बा है। हाँ, बीजे उजे बाजे उजे रख के बधाऊ उधाऊ आए उनकरे नैहर से। हाँ, बधाऊ उधाऊ आए। दीदी, का होता? का होता? कुछ नहीं है, तहार खुशखबरी के जवन भाई। सुना, बड़ी खुशी भई है हमके, बहुत खुशी है। हाँ, बताई, हमका बताई देई। मम्मी बताई दो तब से। तू अपने नैहर में बताई उताई दे। बताई दे छोटका, बताई दे। हाँ, ना बताओ नहीं। बताई दे। काहे ना बताबू? काहे बतिया? तू ना लेल बतिया, बतावा, बतावा, बधाऊ बधाऊ गाय, खुशियाली है, खुशखबरी होए। हाँ? ले बतियाई ले, फोन आई बतियाबू? ले बतियाई ले। ले या फोन आई गई, बाप में फोन आई के बतिया हाली से नहीं। हेलो? बतिया अपन। हाँ। हम ना बतियावे फोन। रख देती। आज के बाद फोन ना आवे चाहे। देखो मम्मी, पता ना ये काहे के नहीं फोन आवत है ना, जब फोन आवत है तब ये बतियावे नहीं करती, नहीं है। बतियावे करती नहीं, हम हाँ। देखी था। तब हो छोटका। का मम्मी? चला ठीक बा है, तब तू बतियात नाही है, कोनो बात बा बड़का मचन। पता नाही जवन भाई, हम का जानी। कोनो बात नहीं फोन आवत, एक दिन फोन आवा दे दी है, एक दिन फोन आई दी है, नाही। ऐसा बात तू जा नैहरे। पहला लड़किया देखा हमरो सबके, पहला लड़किया नैहरे में होते हैं सब औरत के। हम ना जाब मम्मी। काहे ना जाबू? पहला लड़किया होए, एक महीना बीते, 1.5 महीना, 1.25 महीना बीत जाए जब, तो हम लियाई आऊ ना। वहाँ जाबे तो काम करवाई, भौजी, हम ना जाबे। नाही, काम ना करवाई जाई तो सब सुनही, खुशी रही, तू ओलारी बैठी रहो, खाओ, वजन सामान उठाओ जिन। जाबे बल्टा बल्टी उठाई, हम ना जाबे। उठवाई बल्टी बल्टा। नाही मम्मी, हम ना जाबे। कोनो बात बा है। बात बा, एक दिना हमरे पास फोन आई रहा पुलिस के। पुलिस के फोन आई रहा 100 नंबर पर, तब हम कहे कि केकर नंबर बा, उठावा, कहत हन, "कहाँ से बोलत हऊ?" तो हम कहे कि हम भदोही से बोलत हई। तब हमका कहाँ से बोलत है, कहत हन कि हम ज्ञानपुर से बोलत हई, पुलिस से बोलत हई। तो हम कहा, "ई राउंड नंबर बा, हम धरवाई दिया।" हम कहा, "यही का बात बा, का नहीं, काहे कि हमरे पुलिस के बताई ना मम्मी, एक बात बा है। का बात बा? अपने तो यहाँ भौजी हमके गहना चुराए दे, यहीं से ना जाबे। अरे, देखो, तबै फोन नाही उठा करत रहीन, ये बतियात रहीन, हमके बहाना किए जात रहीन। बाप रे बाप रे। ये तो सबसे बढ़िया नहीं, सबसे अच्छी जानत रही। हाँ। ये भौजाइन के गहना चोराई ले आए हैं भैया। तबै फोन में आवे तो कहा कि जा, जात ना जाई। तबै 100 नंबर हमरे फोन किए रहा, हम का जाने इन्हें पता लेत रहेन ओहने 100 नंबर। तो ओने लिखाए हन का? तोरे नैहरे वाले? हाँ, केस करे हैं। केस करे हैं। सुनो तब का, तब हम सास पतोह जनता ही ना जनता ही ना है। अब इतना हमसे खुशखबरी इनके भी है कि चला खुशखबरी, पहला लड़का नैहरे में होए और एक आध महीना बीत उत जाए, 1.25 महीना बीत जाए, तो हमसे लिया आउबे, फिर ओकरे बाद दोबारा लड़का होत अपने घरे होत ही। तवन ऐसन भैया कह दी है देखे के ऐसन है। हाँ, देखे के ऐसन है, इतना पुलिस आवत हन, केसव करे हैं, एमा हमहू सब कुछ करवाऊ तब कहा करे मम्मी, मम्मी जब अब हमरा से के सर्दी पकड़ लेता, इसके मम्मी दन से एम्बुलेंस बुलाई देत हैं। हाँ, यही कर्तव्य इनके बोलाऊ एम्बुलेंस। कहाँ हम कहे हमार पतोहू अच्छी से रहे, बढ़िया से रहे, तुरंत तो है सबके हम कोनो चीज हो, तुरंत दौड़ा अब बढ़िया से रह मम्मी, अब ना जा, अब ना कुछ करबे। अब हाँ, सर्दी जुकाम धरे है सबके, हाँ, तुरंत एम्बुलेंस बुला, तुरंत एम्बुलेंस आई जाए। जाए दवाई लेके आवे। अब हमहू कही था कि मम्मी चला जमन बा छोटका के दुख मत दे, और पेटे में बच्चा बा, चला कौनो काम रहे हम कर लेबे। अब मम्मी जन बियाह कर रहे, दीदी के पायल ले आए रहे, तो हम ले आए रहे पायल, वही पैसा, वही गहना बेच के पैसा तो ले आए रहे। देखो, अच्छा का जरूरी रहा हमें समझ लाई आवा विदा। तो दल्ला रे, दल्ला रे, ये बतावा, गहना बेच बेच हमन के पायल लइए, लइए, लखत हन बड़वार हो। बड़वार हो कि माँ, मम्मी, पापा, भौजी देहे हन पायल बुढ़िया के और जेठानी के। ये हमरा सबके ने चोरावे, अब देखा देवरान जेठान मिल बटुर के। रहा सुना जाए। जवन बा है, मम्मी पहिले ई काम करे, इनके जवन बा जितना गहना बा है, कुल गहना इनके दे, लेके जाए, कुल उनका सबे गहना दे, और जवन 10,000, 15,000, 20,000 जवन पैसा लागे, उनका सबे के जवन बा है, अपने मम्मी पापा के ले जाए, गहना कुल जवन बा बनवाए के, और ले जाए उनका सबे गहना वापस करे। हाँ, ले भले हम सबे ऋण कर्जा कई लेबे। कई लेबे। कई लेब, लेकिन इनके ले जाए वहाँ वापस करे गहना। सब ले जाए गहना भौजान के तीनों वापस करे, नहीं तो जान ला कि नहीं और केस जवन बा जाए के, केस में जवन बा है, कचहरी में जाए के, ओके आपन केस वापस ले, गलती था माने। चला ठीक बा, ये अपन चला आज गहना कुल हम अपन दे निकाल तिजोरी में से, सब गहना ले जा तू। ठीक बा मम्मी। तो जाए अपने के, और जाए के वहाँ जगह है जौन पर भौजी से, भैया से, माई से, सबसे गलती मानू। और चौको पे जाऊ, उहूँ गलती मानू, आज से बाद ऐसन गलती हमसे न होई चाहे। ठीक बा दीदी, हाँ, ये सब कुल करे चाहे। ठीक बा। और जाए के गहना कुल ले जाए के, और हम सब है।